तो मोटका होइगा दोपहर, अब लाग गा भूख और धूपो ज्यादा है, और ये धूपे में काम करा जाए तो होइ जाए तबीयत खराब। ठीक है, तो अब एक काम करो, तू चलो घरे, खाना पानी की व्यवस्था करो, और हम तहीं जाई अमवा क बगिवा देख आई, अमवा में टिकोरा आइ गा है, लड़कवा का ज्यादा नुकसान करत है। अरे गोबरे के बप्पा, अब परेशान होए न जाओ कहूँ, कोई नहीं तहार टिकोरा तूर लिया अमवा के, ठीक है? चलो घरे खाना पानी खाओ, दोपहरिया आराम करो, और संझेने फिर आवै क पड़ी काटे, और मुंधेरे तक काटे के पड़ी, तब जाके कटी, ठीक है? अब कहूँ न जाओ, चलो घरे, साथ में चलो हमरे। अरे एक बार कहित है कि घरे चलो, हम ते अमवा क बगिवा देख आई, अगर चला जाबे 10 मिनट करती घूम आइबे तो तुमको दिक्कत है? अतना परेशान काहे हो तू, हैं? जाओ घरे, अब्बे आइत हम, और ज्यादा हमार दिमाग ना खराब किहो। अरे मोटकी, एक बात बताओ, तोका एक बार कहित है कोई बात तो समझ में ना आवत है, तो चल घरे, हम आइत है अब्बे। हैं? अमवा लड़कवे नुकसान कइ देहें, तो मने तुहें का, हैं? चलो घरे, हम आइत है अब्बे। मूड ना खराब किहो, बताइत है, हमरे कौनो काम में तू टांग ना अड़ावा करो, नहीं टांग तूर देब तहार, बताइत है हम। हैं? जब होए, जब होए, हमेशा बात का पहलन काट देत ही। तब तू नरियात का आखिर, हैं? नरियात का, केकर देखावत हो तू? जाओ तू जहन्नुम में जाओ, हमसे का मतलब है? खाओ चाहे ढंग से जाओ, हम जाइत है घरे। हम्मे दाल में कुछ काला लागत है। ई घसीटुआ जब कहूँ ये खेते में आई, ई पच्छू वाले खेते में आई, तो हम्मे पहले भेज दी घरे। और अपना 1-1.5 घंटा बाद आवत है। आमे बगिया में बताओ, आखिर अभी टिकोरा बराबर नाई आवा है, उ का देखे जात है? हम्मे जाए के पड़ी, ओकरे पीछा करे के पड़ी, देखिए कहाँ जात है और का करत है। आज हम देख लेब, कंफर्म कर लेब, तब्बे जाब घरे। चले, चले तब उनके पीछे पीछे। अरे एक बात बताओ घसीटू, हम कम से कम हियाँ आधा घंटा से तार इंतजार करित है। हमें तू टैमिया का बता रहा हो, ऐसा टैमिया होत का ही है? आधा घंटा से तार इंतजार करित है, कहाँ रहे हो? अरे हम का बताई, वो मोटकी जौन ही ना, वह हमें बझा लीस, हमें अबहिन नहीं देत रही। कहा ही चलो घरे, खाना पानी खाओ, दोपहरिया लेटो और संझा फिर खेते में काम करे आवे के। वका कोनो बहाना मार के आने तुसे मिले कि जाए अमवा क बगिवा देखि आई, लड़के नुकसान न करत हुए। तो वही में होइगा हमें टाइम ज्यादा, वका समझावे बुझावे लागेन और गई घरा। बहरहाल अब कौनो मेर हम वका पट्टी पढ़ाए के और बहाना बाजी कह के लगाए है तुसे मिले। एक बात बताओ, जब तू कहत हो दिन रात चाहे जब चाहे जहाँ बुलावत हो, हम तुसे मिले आइत है। अब तुसे खाली हम यही कहना कि हमें एक ठो हार बनवाए दियो, तब तू कहा बनवाए देब। और ये कम से कम हो गए बात का 1 साल से ऊपर होइगा। तहार हार हम जान नहीं पाए तू कहाँ बनवायो और कब लायो कब दिहो। हमें लागत है तुम्हें मुहात नाई हो, खाली तू आपन जौन है गरज निभावत हो। जब तहार गरज फंसत है तब तू आवत हो और दिल्लगी कह के चला जात हो। तू हमें मुहात ना हो ना मानत हो, वका मानत हो मोटकी का, वका मुहात हो। तू तहार मेहरारू हो तो का मनबो मुहाबो? हम तहार लवर हो, हमें काहे मुहाबो भाई? हम जमाना, दुनिया, समाज, कोही के हम बिल्कुल परवाह नाई किहन। तुसे दिल लगायन, तुहे मानन, तन मन धन सबसे मानन, लेकिन तू हमें नाई मानो। अब हमार बिल्कुल मन तुसे मिले नाई कहत है, ठीक है? या फिर हमें लायक हार दियो, तब मिले आयो अगली बार, नहीं तो फिर ना आयो। भग बौरहिया, हार के कौन औकात है बौरही? हार तो हम तोहे जाबे कलिहे लेबे, परेशान न हो। अब ई कुल ना कहो दोबारा, ठीक है कि ना मिल पाइब। और हम तोहे मानित ना है, अरे तो अपने जान से ज्यादा मानित है, अपने जान से ज्यादा मानित। तू का जानत तू? वका मोटकी जौन ही खाली बस जान लो शादी होइगा तो कौनो मेर बस वका अपने साथे, अब का कही ना कहो कुछ छड़ाओ। अब देखो भाई, मूड ना खराब करो, ठीक है? अब हंसो हंसो, बोलो बोलो, ऐसे ना ही ठिकाते। देखो, अब तू कहियो तो हार हम कल लाके दे देबे, ठीक है? अब थोड़ा लेट होइ गया ना मोटकी के चक्कर में, ये सब बात छोड़ो, बैठो, बात किया जाए, जौने करती आवा गा है, ठीक है? कौनो मेर टाइम निकाल के मिला जात है, बात कही किया जात है। अब टाइम ना खराब करो, नहीं अब्बे मोटकी घरा जाब ना तो कही कहाँ रहे हो, इतना देर होइगा तुम्हें, तो अब चलो कुछ नहीं, ये सब हटाओ। हाय रे मोरी बहिनी, हम तो बर्बाद होइ गए दादा। ई दहिजरी क पूत हियाँ का देखो, आम क बगिया में का करे आवत है। और इत्ती रे मझली हगंडी, ते मर्द छकावत ही सारे हगंडी। अरे दादा, ई का करम करत है बाप। हम तब्बे कही कि घरा एकर मना नाई लागत है। हम्मे कब्बो अपने सथवा नाई घरा ले जात है। हम्मे भेज दी पहले, जाओ घरे, जाओ। और बाद में आओ तो 2-2 घंटा पावत है, दहिजरी क पुतहू रुका रहो। तू दहिजरी क पुतहू हियाँ घटिया ही करत हो, हैं? तोहे आज मारिन डारा दहिजरी क पुतहू, तो मार डारा आज हम। हाय रे मोरी बहिनी, अरे मोटकी आए गए। अब भाग ली है ने, अब हमरो देहिया तू डारी हो। अरे हगंडो कहाँ गए? भाग गए तो हगंडो। अरे चलो ठीक है, चलो घरा आइत है, आइत है घरा हगंडो, अब्बे था बताई तो चलो। आइत है, एका पे निपट लिया का आज हम, दही पूते कस के कूट लिया आज हम। हे मोटक, हम्मे ना मार मोटकी, छोड़ दे, अब गलती होई, अब ना होई, छोड़ दे। अरे दादा, हे मोटकी, ना मार हम्मे, ना मार मोटकी, अब ना गलती होई, हम्मे छोड़ दे रे मोटकी। अरे दादा, मार डारिस। नाई दहिजरी पुतहू, तू अक्का